जैसे बात ई हो, जैसन सील रहत हो, वैसे लोढ़ा होत है ना। तो यही के नाते हमार सील मोट रहा, एक नाते लोढ़ो मोट बाटे। तै लेके जाबी ना? हाँ, मैं दा, हम लेके जाबे। बुलाए देते। ए पतोहिया, पतोहिया रे, कहाँ हव? आवत होए, सुन बहिर ओहिर हइन का? ज्यादा ओसे बोलू सोलू जिन। नहीं का करी, हमार लोढ़ा दे दे, हमें केहू से बोले के शौक ना लगी बा। हमार दीदिया सुबेरे सुबेरे ही दुई डंडा मारे बा हमें लोढ़ा के नाते। उठ के हट। अरे राम रे, उठाओ तो ना पाए। एक काम कर, तै चली जाती, ओहरे मांग लेती। हम ना जाब, बुलावा अपने पतोह के, लेके आवे, जैसे लेके मांगत की दइया तो दौड़ के चली आए रही कि दई दे बहिनी रच के, अबे पहुंचाई देबे। अरे तो यह चीजिया अपने दीदी कहे होती, आए के ओसे समझे होत, का करते हमरे लगा बैठी है, चली जो। तोहरे पतोह है ने, तोहरे घरे खाई ने। तो हमरे घरे खउए देखत है का हाल करे हो हमार, तोहरो यही हाल कर हाँ, तो ऐसे तू करे होबा काम, हमार काई कह दई, हम उनके घरे खाई का? और इतनी केकरे हिम्मत बा कि हमें मारे, बतावा तनी के? हमार लोढ़ा देवा दे, चुपचाप जाई हम, बकवास मत करा हमसे। का करई तई, तई? अरे, ये बुलाए, सब नहीं बुलाए हैं। ऐसे समझ, ऐसे। अरे माई, अरे, अरे माई, अरे। कहे? हाँ, हाँ। तो ये है रे। हमें भुलाई गयो, जौन लोढ़वा लेके गई रहू हमरे घरवा से। हम का कर तोर घर लोढ़ा ले जा? आय? अरे, हमरे घरवा जौन आए रहू, लोढ़वा मांग के लेके गई रहू हमरे दीदी से। दीदी से? हमरे दीदी से लोढ़वा नाई मांग के लेके गई रहू, जौन कहू बहिनी दे दे रच के भाई पहुंचाई देबे। आज 3-4 दिन हो गया। प्रदीपवा के सड़ुआइन है। हाँ। लोढ़ा चाहे? नहीं, नहीं, लोढ़ा चाहे ना, उ लोढ़ा ना चाहे, हम ही कहत रहे, खाली वैसे पूछे आए रहे कि जैसे फोड़ू ओड़ू जिन, जैसे कभो काल काम लगे तो। बैठा, बैठा, बैठा आराम से ना। हाँ? का बा? कुछ नहीं, ठीक बा, अब हम चलत है ना, वो ऐसे पूछत रहे कि कुछ नहीं, जात है, जात है। हे, हे, रुक, रुक। का कहे के बुलाया है? कुछ ना, जा, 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 जा तू। अब चिल्लावा चिल्ला बैठे रहा करे एक जगह। ओइसे बताई ना दीदी, हम वैसे ही आए रहन, तोहार बुढ़ऊ हमके बुलाए रहन, उहे कहत रहन है कि अरे मतलब आपन लोढ़ा तू हमरे घरे आए के लेके चली जा, काहे के कि हमार पतोहिया जौन हो ना शैतान हउवे, बहुत मरकही है भाई साहब, बहुत मारत है हमके। अरे भाई से तय है, अरे भाई, अरे भाई, अरे भाई सही है रे, भाई सी आपके पागल कतौ के। तू कहा ना खाई जा अपने माई के मच। अरे तोरे माई के मच, अरे तोरे मौसी मिल गए। नहीं तो अपने माई के कसम खा। अरे ई झूठ बोलत रे। झूठ नहीं बोलती दीदी। अच्छा तू ही बतावा, जब ये हमसे कहे हैं तब देखू, एक गोजी मारू तो कैसे भगेन है, नखड़ा करत रहेन है। एक गोजी ना, इनके रोज काम बा बाप पूत के, 10 गोजी कम से कम दिन भर में गिर जात है। अच्छा चलो ठीक बा, हम चलत हई ना। नहीं, काम कर, लोढ़वा अपन ले जो, लोढ़वा यहाँ आओ। ए, नहीं, नहीं, नहीं दीदी, रहे दो, लोढ़ा ना चाहे, रहे दे, कोनो जरूरत नहीं बा, तू रखे रहा। अरे सही तो हुई का हो, हल्का फुल्का खूनो लगा, बाकी कुछ सही है। ले जो, ऐसे भी जब से ना, जब से मारे है तब से धरे ही हुई। अच्छा, दे दे। जब काम लगे आई मांगे तो दे दे जाए। दीदी हमार मना करे रही है कि अब लोढ़ा देवाए ना, और अगर लेके चली गए, बतावत ही हम। तब फिर से मांगे यही। ऐसी बढ़िया हम ना दई देते, लइन न जा। ए दीदी हो, एक काम करा, ये लोढ़वा पकड़ा। हाँ, अब तू ई लोढ़ा ना रख ला, आखिर कबो न कबो फिर मांगे अइबे करबू। ऐसी बढ़िया हम जाती दूसर सील, दूसर लोढ़ा खरीद ले, तू ई लोढ़ा रखी ला। जैसे जब लोढ़वा हवे की हाथ, का जरूरी है दूसर खरीदे के? एके ले नहीं, नहीं, काम लागे ई तू रख ला अपने पास, तू हमेशा के बदे रख ला ना, जैसे तोहे जरूरत पड़े फिर अइबू मांगे, का करत ना हमके दूसरे, तीसरे, चौथे, पाँचे रोज जरूरत पड़त है। हाँ, तो यही से कहत है कि दीदी तू रख ले, हम जात है, ठीक बा? हमें जरूरत नाई बाटे, तो हम जब काम लगे और कोनो चीज के तो चली आऊ, ले लू, दे दे। हाँ, तू काम लगे आज तो ले लू ना, तब मांग लू, जे सोचू खा उनके दे देते, दम उनसे ले रहे हैं। अब बुढ़ऊ बताए पहले हम। ए बुढ़ऊ, एके बात कहे रहा तोसे। कहा जौन कहे रहा। तोरे जौन एके दादा रहेन, हाँ। उनके दादा के दादा, दादा के दादा, दादा के दादा, दादा के दादा के दादा के गोजी एके रहा। उ गोजिया कैसन मतलब दादा के दादा, दादा के दादा, ई कवन भाषा है? जैसे तोहरे दादा के दादा के ये दादा। तरे कहा, तोहरे दादा के दादा रहेन, ये तरे कहा। जैसे कइयो पुस्त के गोजी हो तोहरे घरे एके ना? हाँ, हमरे घरे हो। सुनत रहे, मतलब, सात आठ पुस्त के गोजी हउए उ। हाँ। त ओके केहू के मार तो, मतलब, थुआ हड्डी तुरंत टूट जात है, और जहाँ लागत हुआँ चमड़ो सड़ जात है, उ कभो ठीक ना हो। अरे होवा, लिलगाह मारे रहन, गोड़ ओकर टूट गया, लिलगाह वहीं एक दरे बैठे बैठे मर गया। बस वही चीज के हमें इंतजारे रहा। तो उ गोजिया हाव? उ गोजिया हाव, तो उ गोजिया तोहरे, तू का करबू? उ गोजिया हमें चाहत रहा। का हो तोहे गोजिया? उ गोजिया केहू दे ना जाते उ गोजिया। अरे तो देबू न, दिखाई सकत हूँ कैसन खाओ कैसन हाँ, नहीं। देखाई सकत है, 2 मिनट रुका, लेके आवत है, देखाई हाँ, दे। तनी हमहू देख लेई, मतलब देख का उ ले जाबे करब। और जौन बुढ़ऊ ना मारे गोजी कहीं टांग टूट गया बा, तबो डोरत हन। और जब गोजी रहे ना मारा, जौन उहाँ चमड़ो सड़ जाए और थुआ हड्डी टूट जाए, जौन एकदम से न डोर पावे। देखा पहले देख के ले गोजिया। ई गोजिया देख के का करबू? गोजिया हम केहू देख थोड़न। देखा थी खाली ना, लेब थोड़ो। हाँ, बहुत भारी, सही है, बहुत भारी तो हो। हाँ, तो भारी तो है ये है। चला ठीक है, वो ई कहाँ रखा थू? अंदर रखी तो घरे में, कहाँ रखा? हाँ, बहुत पुरानी लागत, सात आठ पुस्त के हो ना तबई। हाँ, अरे तो ई आधा किलो तेल पियत है। एकरे मुँहवा कहाँ बा? अब मुँहवा नाई बाटे त ऐसा तेलवा ही गिरा जात है, सोखत है। अच्छा। जमीन में थोड़ो तेल जात है। अच्छा, तबे कहती हम के मुँहवा ना किसी तेल पियत है। चले, एक ऐसे छोड़ जात है तो एकरे अंदर में सोखत है। अच्छा, एक आध दिन भी तो देन ना। का करे कि केहू के देइत ना हम, कौनो जरूरी ना हो देवे की। चलो ठीक है, ये हमें काम रहल, ना देबो तो कौनो बात नहीं। हाला तब ले जा रख दा। हाँ, हम ले जाते रखबे करब, एके बाहरे ओहरे थोड़ा रखी थे। तू का चाहे जहाँ भी रखबू तो तोरे घर सब चुराई लेबे के। हाँ? कैसन है खड़ी है वो कि पता नहीं। खड़ी ना, वो हम खाली अंदाजा रहे तोरे, मतलब मड़ई कितनी बड़ी हम है कि नहीं आई। है इतना लागत है, मड़ई कितनी बड़ी। हाँ, तब चला, चला उहर। तू जा अपन काम कर, हम जात ही। अरे तो हमार काम तो बटबे कि हम तो अपन काम ही करबे करब। अब तो ना भी भाऊ मड़ई ना, चला वो ओहर चला दुआरे ओरी। तू कहाँ जा कर जात हो का? हम कतौ न जाब, हम ही रहब। चला, कौनो बात ना। लागत में कौनो दाल में काला देखात का? का हाल? ले चल थे, बान्ही था। हाँ? का चिल्लात हऊ? चला ले चल थे, तो बान्ही, चला। चला उठा। आवा। बस, अब तो बूढ़ा गइन बकरी बहने, अब ऐसे बढ़िया मौका कहाँ मिले? अब इनका गोजी गायब कर दे। सही, सही है, मजबूत हो गोजिया। अब चलनी बुढ़ऊ, बुढ़ऊ टांग टूटल जो तो भागे था ना, भाग ले। अब ऐसन गोजी मारब ना कि जौने उनकर हथवा गोलो कुल टूट जाए और चमड़ा सड़ जाए। कुछ ना मुझे लागत है। चला बुढ़ऊ, अब तो कहीं से चला।